ए भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अब राकेश? अरे भैया, बीमा करउब्या, बीमा? अरे भैया, बीमा उमा के चक्कर ना फंसावा हमका। हाँ। बहुत हम झेल ले। जानता है, सहारा में पैसा जमा करे रहे, हमरे गाँव के एजेंट रहेन हैं। पासबुको लइ लेन हैं और पैसो ना दे, ना निकलवाएन, वो चला गा। और हम पल्स वाले मा करीब 15-20 हजार रुपया हम डूब गए। एक दाँव और पल्स वाली एक ही और चली रही दुकानी कवन, वो हमें 100 रुपये जमा करत रहे, वो का, अरे सब, हमार दूसर बैंक अरे, ई सब जानता है? नहीं राजू। अब है, तुरंत जमा करा, तुरंत 15 मिनट बाद पैसा ल्या। अरे, ई दुनिया झेलावा ना, हमरे समझे में ना आवा तो हम अरे, लइ जाए के अपने खाता में जमा कइ दे, जब मर्जी तब अपन लइ ले, ठीक है। ये जे ई पल्स निपोरा वाला हमरे समझे में ना आवा। अरे, पल्स ना होए। हाँ। अरे, दूसर सिस्टम है, पहले सिस्टम तो समझब्या, 15 मिनट में दुगुना। कवन सिस्टम है, 15 मिनट में दुगुना? अरे, पहले समझब्या तब तो बताइब। अरे भैया, हम ऐसे टमाटर अपने झर गिर जाता है सर सर ऐसे। अब की हमार पूरी फसल ही है, सब गड़बड़ा नहीं है। भूसा बेचे ही ले जाए, उहे पैसा जमा कर दी ना, ऐसे ही अहरे बाहर में खर्चा में उहो सब खराब हो जाए पैसा। रोज खर्चे पेली रहत है। अब रोज दूसरे रोज बाजार पहुँची रहत है, मेहरारू के सूद होइ जाए, कौनो चीज लेके सारा पैसा खराब होइ जाए, हम ले जाई जमा कर दे। टाइमियो ज्यादा होइ जाए, तो बंद होइ गए बैंकियो। 20,000 भूसा बेच देहे ही, ले जाई जमा कर दी। नाहीं तो मेहरारू दिमागे में आई जाए कौनो चीज, कहीं चली शॉपिंग करे, चली जइहें बाजार, तो पेल दइहें, सब पैसा उठ जाए। टाइम ज्यादा होइ गया है, अब जोनी तो नवे जमा होए, अब सुबेरे ले जाई जमा कर दे। ओमे परी रहे तो कुछ न कुछ बढ़बे करे। इतना सब भूसा खतम होइ गया है, शायद मनई भूसा बेच बेच पैसा खूब इकट्ठा किया। चली कौनो मेल इनका सबका चूतिया बनाए के पैसा वसूली, दोस्त दइहें ना। खेतवा सब गौना छोड़ छोड़ खेते में आई जाना सब। ये गाड़ी खड़ी कर दी तो। हाँ, एक जने दिखात हैं। सब चीज लीन है कि नहीं? हाँ, बस सब चीज। भूसा बेच देहे, बेच देहे भूसा, 20,000 का अबकी भूसा बिचान। बिहान जमा कइ दी, नहीं तो थोरे थोर खर्चा लाग रहे। खर्चा घरे रोज खर्चे दाबे रहत है, तो घरे पैसा रखब जान ला गलती है। रोज उठ गए, सब हमार सोचा बेकार हो गए। तमाकू उमाकू बना ली तो कुछ दिमाग खुले। अरे दहिजरा के नाती, दहिजरा के नाती, मन भतरा हो, दहिजरा के नाती, मन भतरा हो। हे दहिजरा के नाती, मन भतरा हो, दहिजरा के नाती। हे पेड़ा मिठइया कबहु ना खियावे, पेड़ा मिठइया। अरे गाजर खियावे भरी भरी खाँची, मन भतरा हो, दहिजरा के नाती, मन भतरा हो। लाल पियर कबहूँ नहीं पहिरे, लाल पियर। अरे बाँधे कमरिया में गाती, मन भतरा हो, दहिजरा के नाती। खैनी उनी खाए ली, चली देखी कुछ कार बोर्ड घरे। अब की हमार एको फसल ठीक ना आया है, और तो बोए रहे, ये तो साँड़े से ना बचत है, सब खवाए लेत हैं। और ओकरे बाद एमे मारे घास पात होइ गया। बड़ा दिक्कत है। चला, यही में रहा, थोर थोर निराउब, तब चुक जाए। हाँ, छोड़ छोड़ खेते में आई जा। हाँ। ए भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अब राकेश? अरे भैया, बीमा करउबे, बीमा? अरे भैया, बीमा उमा के चक्कर ना फंसावा हमका। बहुत हम झेल ले। जानता है, सहारा में पैसा जमा करे रहे, हमरे गाँव के एजेंट रहेन हैं। पासबुको लइ लेन हैं, और पैसो ना देहेन, ना निकलवाएन, उहो चला गा। और हम पल्स वाले मा करीब 15-20 हजार रुपया हम डूब गए। एक दाँव और पल्स वाली एक ही और चली रही दुकानी कवन, ओहमे 100 रुपया जमा करत रहे, वो का, ई अरे, सब हमार दूसर बैंक अरे, ई सब जानता है? नहीं राजू। अब है, तुरंत जमा करा, तुरंत 15 मिनट बाद पैसा ल्या। अरे, ई दुनिया झेलावा ना, हमरे समझे में ना आवा, तो हम अरे, लइ जाए के अपने खाता में जमा कइ दे, जब मर्जी तब अपन लइ ले, ठीक है। ये जे ई पल्स निपोरा वाला हमरे समझे में ना आवा। अरे, पल्स ना होए। हाँ। अरे, दूसर सिस्टम है, पहले सिस्टम तो समझबे, 15 मिनट में दुगुना। कवन सिस्टम है, 15 मिनट में दुगुना? अरे, पहले समझबे तब तो बताइब। अरे भैया, हम ऐसे आवत है ना, पहले बहुत लुभावना ऐसे बताइहैं कि हे इतना कइ देब, अरे डबल ना, हो जाए, हमार जोड़ते हैं। दूसर, लेकिन दूसर सिस्टम है। वो सब होत ना है, कहा थे फंसावे वाला काम करत हैं, जे ज्यादा लालच देखावत ना, लालच में ना फंसे के चाही, ना नहीं, दूसर सिस्टम है, पहले समझबे तो, तू तो भड़कत है। का करी, हम परेशान है, जैसे कहते ना, अंदर लाठी एक्के दाम हेरात है। अरे, ओकरे बाद पकड़े रहा। ना हो, थोड़न में आजमाइ ल्या। अच्छा, अच्छा, अगर 1000 लगावत है, 15 मिनट बाद 2000 तो आए, ये दुगना। 15 मिनट में? और का? यही लगते हैं वहीं? हाँ, हाँ, और का? नहीं। हाँ। सही में? ना, लगा के देखा। अच्छा, बताओ तो पहले समझावा तो, विस्तार से समझावा। सिस्टम ये है। हाँ। जैसे चाहे 1000 समझा। हाँ। वो हमें चाहे जितना लगबे, अच्छा, थोड़ा या हाँ, नहीं, ठीक है। तो जितना लगबे, हमें सिस्टम बा। हाँ। पानी में, 3 फुट पानी में 15 मिनट खड़ा रहे के है। 3 फुट में है इतने में? अरे, जितना होत होए। अच्छा, मान ले इतना 3 फुट। हाँ, इतने में? इतने में खाली 15 मिनट खड़ा रहा। बस 15 मिनट में डबल? हाँ, डबल है। हर पैसा दे, और खड़ा हुआ, और तुरंत पैसा ले। देखा भाई, सही कहा था। अरे सही है, देखा था कितना जने करे ही। देखी। बहुत जने करे ही। हाँ? तोहरे गौना के बगलिए तो एक गौना ना आए बा। अच्छा। कम से कम बीसन जने करे ही। तो कैसे, जवन कहा था सही नहीं एकदम? हाँ, हाँ। बाद में कुछ खिलाया ना। 15 मिनट पानी में खड़ा हो गया तो बस। बस 15 मिनट में? हाँ। चाहे जहाँ, अच्छा, पनिया कवन रहे, गरम रहे कि ठंडा? नाही राजू, गरम हाँ, ना तो खौलावे रहा, हम ले जा खड़ा कइ दे तो। नाही, ठंडा पानी रहे। अरे, तो इतना ठंडा ना रहा, एक बर्फी जैसा रहा, हम जे कुल्फी हो जाए। नॉर्मल पानी। नॉर्मल पानी। जैसे जैसे, अच्छा, ये बतावा, जैसे तालाब वालाब भा, नहरे वहरे में भा, चाहे जहाँ खड़ा हो जाए। हाँ, हाँ, तोहरे हियाँ हो चल। हमन हियाँ? हाँ। अच्छा। कोनो जरूरी नहीं, हमरे हियाँ चल के परीक्षा द्या। अपने हियाँ जहाँ हो तो। तो वहाँ हरी पानी? हाँ, हमरे है नहरो में बाटे, यही में। हाँ, नाटे। हाँ, तो यही में होइ जे। तो जैसे कहा था एकदम सही। सही भैया, देखी सही। तो है, हमका गजवा देख ली। फार्म भरा। फार्मो देखी तो है। हाँ। लिखा बा इसमें। पढ़ लिया, बाद में न कहा कि भाई गलत है। देखा तो सही है यार। और सही बताओ था ना, डबल होई के। भैया, बिना करन जानता है। तो फार्म जानता है, नहीं, सबको, देख ले। सबके करे ही। चला ठीक है। तो तुमको करावे के हो तो फार्म भरी। फार्म तो भरा, लेकिन हमरे विश्वास ना होत है भाई। अरे भाई, जब करबे तबे तो विश्वास होए। लेकिन जैसे कहा था, ऐसे खड़ा करा। हाँ, खड़ा तुरंत, 15 मिनट तुरंत जोरते, पैसा। जोरते खड़ा हो, जोरते पैसा ले। तुरंत यार, 15 मिनट बतावत है, 15 मिनट बीते ना पाए पैसा। 15 मिनट, लेकिन 15 मिनट रहे के पड़े पानी में भाई। 15 मिनट? हाँ। तो तोका पैसवा दी, फिर ले करा हमार, हमरे लगा जान ले। फार्म भरी फिर? हाँ, फार्म भरा तो पैसवा बाद में दी, पहले फार्म भरा। कितने करौब्या? कितना पैसा रखे है? 20,000 भूसा देते रहे। अरे, शायद भूसा बेच बेच सब करौते हैं यहाँ। हाँ, 20,000 हमरे लगा है, फिर 20 के 40 होइ जाए ना? हाँ, 20 के 40 होइ जाए, चाहे जितना देबे ओकर दुगना होइ जाए। नहीं, ठीक है, चला फिर। होइ जाए सारे कहाँ। भरता है फिर। भरा, 20,000 हबो है, 20,000 उहो मिल जाए। 40,000। जैसे डबल होए तो 20 दूना 40 देबा कि 20 देबा? अरे 20 जमा करबे, 40। 40, अच्छा, तब ठीक है फिर। तुरंते। अरे ठीक है, 60,000 होइ जाए, चल के और कौनो काम करब। 60 ना, 20 दूना 40। अरे तो 20 हमारे ना। हाँ, तो 20 तो है। अच्छा। 20। अच्छा, 20 तू देबा, 20 हमार 40 होए। 40 होए। हम 60 चक्कर में हैरान रहे। 30 लगाउबे तो 60 पहुँच अच्छा, चला ठीक है यार, 20 होइ जाए, हमारा कुछ काम होइ जाए। हाँ। 20 दूना 40,000 होई। कहो, 15 मिनट में जौन अटे, ऐसे है जानता है, हमरे फार्मो भरबो के और गाँव के जाबो ना कि हमरे पटीदारी उटीदारी में जिन जाए, नहीं तो पटीदारी उटीदारी उन्हों दे दे, पता उन्हों जो सब ज्यादा करा लिए, हमसे ज्यादा अमीर हो। ना, ना, ठीक है। अरे, एक फार्म बचा है, सब चुक गया। अच्छा, बस, बस, ठीक है। जानता है, एक फार्म बचा है। ले फिर साइन करा। साइन करे पड़े? पैसा दे, पैसा दे। अरे, पैसवा देबे तबे साइन होए। ले, पैसवा ले लिया। लावा, साइनिया कही दी थी। ला। ये साइन करा। अरे बस करा, बहुत लंबा ना करा। चला। जानता है? तो हे, जल्दी चला फिर। तो खा ले तमकुइया खा, हम चलते हैं। तू खाबे? चलते हैं। हाँ ना, ले खा ले तू। ले बन गए हम ओके से। और ई ओर दो हमारा ना कचरा भाई। अरे, हाँ, ये तो जानता भैया, चलते हैं मैं। ए, रुका, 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 रुका बे। सारा सिस्टम वो तो लेहन जात है। अच्छा, अच्छा। हमार वाला फार्मो देबे। भुलाए जाए थे, ले। भुलाए का? फार्मो ले। तो हमरे लगा कुछ रहे, वो तो पता तबे तो लागे कि हाँ, भा है ना, तो बाद में तू झूठ बोल दे, एका देखावे के ताई रहे ना, प्रूफ रहे के चाहिए ना। चला, ठीक है। चलते हैं फिर, हैं? हाँ, चला। चला का, हम चली फिर खड़ा होई ना, हमका पैसा की बहुत ज्यादा जरूरत ही है। अच्छा, ठीक है, चला। चला। आवा। पानी पीता होगा कैसे? चला, चला। जल्दी, जल्दी, जल्दी। हाँ, बा, भैया, दिखावा आवा, पानी आवा, यार। आवा, जल्दी आवा। जल्दी करा, हमका औरो जगह जाए के है। जल्दी आवा। जानता है? अच्छा, यही पनिया में का? ये नहरवा जाई हम हिली। अरे चला, चला, पहले हुआँ नजदीकवा चलबे। हिली? अरे सुना पहले। अब का सुने के है? तो हमें ओकर नियम बाटे कुछ, ऐसा ना है डायरेक्ट हल जाबे। तो हमें अब निपोरा के, आपका और नियम है, बतावा। नियम ही है। तब है नियम ना बताया है। अरे तो नियम पढ़े के रहा तो ना। का पढ़ा भा? है, हमें आए, पानी में खड़ा होइ के है 15 मिनट सर के बल। सर के बल देखा, तब ही ना बताया है भाई, अरे सर तो देखा यार, हमें महीन का अक्षरवा पढ़ा तुहिन, कागजवा तो अपने पढ़ा है। पढ़े तो, लेकिन एक ना बताया यार, महीन का। सब बतावा जात है, लिखा है कि ना देखा? हाँ, 15 मिनट सर के बल खड़े होना है। तो? उसके बाद डबल पैसा। ई महीन का तो कहो जवन, अरे वो तो जवन भैया। वो फंसावे वाला काम है, मोटे लेटर में है, जहाँ वो वाला साफ साफ, साफ साफ लिखा है, और ई महीन का पढ़े के चाहत रहा तो होगा ना, अब उसमें लिखा है कि ना? महीन का जवन आटे, एका छोटका अक्षरवा जवन आटे, ओकर अरे तो भैया, ऐसन पैसा थोड़ो मिल जात है, 15 मिनट में के दे देता है, ओकर जवन सिस्टम बा, ओकर पूरा करा, 15 मिनट पैसा ले। एक मारा कहत रहे कि झंझट ना जानता है, हम चलता है, जानता है। जा, चला ना, पहले पैसवा हमार दिया। यस, पैसवा भैया। और का जौन पैसवा? अरे, 15 मिनट खड़ा हुआ ना, सर के बल लिखा है, तो सर के तब बल। ही तो ऐसा ना बताया है। अरे। मनई खड़ा हो तो गोड़िंग भले खड़ा हो, सर के बल कैसे खड़ा हो? जवन उसमें लिखा है, वही नियम से पैसा मिले। ई थोड़ो है, 15 मिनट में दुगना कैसे होए? बझाई देहा, और कुछ नहीं। बझाए का दिन, ओका, तोका दिन नहीं तो पहले, ऐसा ना जादे, पहले पैसा दे बताई। पहले ओका कहे, नहीं। अरे पैसा कैसे जाए देगा? हाँ। हमें लिखा है भाई, FIR। लिखा ना, एका पहले तू बताओगे ना के है। 112 फोन कर, अपने जाबे, जानता है? वो हमें लिखा है, झूठ थोड़ो बाटे, कौनो गलत चीज ना करा जाता है। चलते हैं, जानता है? कहो, यह झंझट है। तो लालच में फंस गए। और ये चक्कर में जौन बिना बाटे। हाथ के पैसा ले लेंगे डबल। लालच बहुत बेकार चीज होता है, लालच में फंस गए, महीन का अच्छा जवन फंसावे वाला, ओका महीन अक्षर में लिख देंगे। ये सब निपोरा है, बाझ गए, फंसाए देहन, भूसा बेचे रहे, 20,000 रुपया धरे रहे, अपन काम करे टाइम, वो सब बेकार होइ गया। एजेंट ओजेंट के चक्कर में, लालच में फंसे के ना चाही। ये सब कहिहैं कुछ, करिहैं कुछ। चली जल्दी निकरी ना तो। अब एका कागज का करी हम? लेके एका कागज वो खाई, कहो ये एको रुपया के पन्ना ना आया है, और जौन आटा ये के 20,000 रुपया दे दी। चलते हैं भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का कहा नमस्कार, ओढ़े के बिछाई। और जो ग्राहक होइहैं बताया।